हाँ अम्मा, अम्मा नमस्ते। अरे अम्मा, आज हम लगवही वाली रहन तोरे लगे अपना फोन, हियाँ तोर फोन अपना आई गए। जानत है अम्मा, वह हमहू सोची कि चिरकहवा गा है यहाँ से, तो का चिरकहवा ना हमरे अम्मा से भेंटा कहूँ हाल चाल बताइस कि अम्मा हमरे फोन फान लगावे। चिरकहो के नाहीं कोनो रोभो मिला हाल चाल, वो नाहीं कहियो लगाइस कि हाँ पहुँच गए तोहरे अम्मा से भेंटान रहन का बतवारन का नाहीं। तो हम सोचे ना जब अपने लगइबे अपने अम्मा लगे, पूछब चिरकहवा भेंटान रहा, कुछ कहत रहा। नाहीं, नाहीं बहिनी, चिरकहे भेंटान रहे, भेंटान रहे बहिनी, बहुत बखानत रहे हमार बहिनी। तुहे बड़ा सुखा है बच्चा, सुन के बहुत खुश भयन। तोहरे पप्पा निहाल भए, तोहर भाई निहाल भए, तोहर भौजाई निहाल भए, तोहरे मौसी के यहाँ, तोहरे मामी के यहाँ, तोहरे बुआ के यहाँ, सबका फोने महिया बताए दिहन। जहाँ कहूँ तोहर कुल भाई बहिन पड़ा था, कुल मिला बहुत खुश भइन है। वह तो सोचन कि चिरकहवा कहलो होई अम्मा से हाल चाल, तब अम्मा फोन ना आई है, काहे ना आई है। तब आज अपने लगइबे रहन, बस यहाँ टुर टुर बाजे लगा, अपने आएगा तोहर आज। नाहीं बहिनी, कई रोज से हमरो जियरा लाग रहा, अब मौका नाहीं पावत रहा ना बहिनी। कवन काम ऐसा रहा मौका नाहीं पाए अम्मा? अरे बहिनी, वो तोहरे पप्पा घरिया छवावत रहे, तनिक और बढ़वाए के छवाइन है, कहत रहे एक पड़िया और लइबे। जानत ही बच्चा ही कुल से आंटत है तू पैसा। तो है है। क्या समझ अम्मा अभी नाहीं कहती है बच्चा तोहार दिन दे दिया घूम टहर जाओ। लाओ अपने सुनाई खुशखबरी, क्या जाने तनिक पसी जा। ये अम्मा रे जानत है कुछ कि नाहीं जान पाए? नाहीं हमार बहिनी, कवन बात कही हुआ बच्चा, जनैबू तब जाना। अम्मा खुशखबरी हरिया त नानी बने वाली है, और भौजी मामी। अरे हमार बहिनी, अरे दादा रे दादा, निहाल होइ गए ना हमार बहिनी। ऐसन खुशखबरिया सुनाए बहिनी, हंसिया ना रुकत हमारा बच्चा, भला बा हमारा पुतवा, तहार कुआरा दाई उभरे रहा ऐसा। अब हुना अम्मा कहती भैया बहिनी आओ टहर जाओ, लाओ अपने कही। हे, लागत है करे नैहर से फोन आएगा है, तनिक सुनी तो। नाहीं अम्मा, अभी 1 से 1.5 महीना का, अभी अल्ट्रासाउंड वाउंड नाहीं भा है। हाँ, हाँ, महतारी हो, महतारी हो, तो बड़ा बढ़िया चांस बैठा, लाओ दिना धाई दिया फोनवा छोड़ के। ए, तोरे महतारी फोन हो का हो नैहरे का? ये तो आता, ये तो बुढ़िया के समनवा खड़ी है, वो चबूतरा चढ़ी गई ऊपर। हाँ अम्मा, हाँ, हाँ। अम्मा, अरे मने होश चेत में ही हो, हम तार सास। अरे, ए, मम्मी, हाँ, हमरे अम्मा खो, मम्मी। तनिक लाओ तोहरे अम्मा से अम्मा जरूरी बात करे खाए। तो, अच्छा रुक जा, पहले अम्मा से पूछ ली। अरे मने अपने अम्मा से पूछ के तब अम्मा तू फोन देबू हो? हमारे जैसे उनके नजर में कोनो कदर नहीं है। ऐसन बात ना है। ए, ए, रुको, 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 मम्मी। हाँ, अम्मा, हेलो, लियो, अपने समधिन से बात करो, हमरे मम्मी से। अरे, हमार बहिनी लाओ दियो दादा, गोड़ धइली, इतना बढ़िया खुशखबरी सुनाए ही, समधिन से अपने गोड़ धइली दादा। हे मम्मी, हमारा मन निहाल होइ गई। हेलो, लियो, बतुआओ। हाँ, समधिन। हाँ, समधिन जी। गोड़ छू के गोड़ लागत तारी समधिन जी। सुखी रहो, सुखी रहो। और समधिन जी, कहाँ हाल चाल? बढ़िया खुशखबरी सुनन, जियरा जुड़ाई गए। रहो, बता रहो, जियरा जुड़वाई था। हाँ, समधिन जी, कुछ कहा जात है? अरे, वो सुनो, कही था, अभी तक तो ना कुछ कहा था हम। अब कही था, कही था कि देखो भाई, हमरे घर मा जेठ बड़ी पतुआ है। जेठ बड़ी का, मने चाहे माझिल हो, चाहे साझिल हो, चाहे छोटी हो, केहू हो, जाए पतुआ रहत ही तय, अगर पहिल पहिलौठी लड़िका पेटे मा आई जात है, तो वो अपने नैहरे जात ही। तो यहमा कौन बड़ी बात है समधिन जी, हम वैसे दिन धरबे रहन अपने बिटियावा के कि आवे घूम टहरी जाए, तो आवे अपन रहे, अभी 1.5 महीना के लड़िका है, 4-6 महीना रहे, तो के डलकरिया नचाई तो फिर चली गई है। हाँ, वह तो कही था भाई, अब हमरे घर मा जौन रिकित निकरिया है, तो उन्हें तो करब। अब पहिल पहिलौठा लड़िका जब रहत है पेट में, तो जाए परत है, दाई होए नैहरे, फिर अपन चली आई है। हाँ रे, समधिन कौनो बात नहीं, हमरे लोग ऐसा तरसी थे बिटिया मुँह देखे बिना। आए जा दादा, बहुत रोज होई गए। तार लाख लाख शुक्र है ऊपर वाले, कम से कम बुढ़िया दिना तो धरती बा। हमरे अम्मो दिना धरबे रही। वह चिरकहवा कही होई ना कि मोहाथी। तो समधिन सुनो, कही था कि भाई हर से कौनो मेर का हमरे बर विदाई ना आई चलत। अब तू बिचवन दिने ना आई धरियो, जब ये छरकुअर रही, तो तू दिने न धरियो। छरकुअर रही, तब दिन धरे होतियो। तो अपन सुभाए, अपन बहना बरसार जौन कुछ होत है, कपड़ा लत्ता सहित, इन्हें अच्छे से विदा करे होइत। हाँ तो समधिन, तो अब का हो? अब जब पाँव भारी है तो हम हमरे पतुआ छुच्छे जाए नहीं देवे, ना आई जात कुछ। हमरे दादा ना आई चलत, ना आई रोहत। हमरे पुरखक, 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 पुरखक पुरनिया लोग ऐसे केहू करे रहिन, अच्छे से हम मस पतुआ नीक से भेजे रहिन, तो ना आई नीक डड़ियान रहा, नीके नहीं निकराई कुल। तब से हमरे घर मा सोठे बोठे राम भरोसे, ऐसे पतुआ पठाई उठत है। जब पाँव भारी रहती तब, अब ऐसे पहले दिने ना आई धरू, जब ये छरकुअर रही, को बाल बच्चे आगे पीछे ना आई रहे, अब तो लड़कुअर होई गई, पेट में लड़िका है। अब पहले दिना धरे होती, तो नीक से पतुआ अपने एकदम अकियल चौकियल मा पठाई दे, वही घूम टहरिया होती। हाँ, तो ये तो बतिया समधिन सही है, ओहर बीच में एकदम दिना धरे होइत, तो ठिका जात मामला। चला अच्छा, कौनो बात ना है बिटिया, हुआ आवे, जैसे तब तैसे अब। हाँ, तो वहीं अपने ही ओर से लड्डू चड्डू खरीद के कुछ फल फ्रूट मर मीठा गाँव में बंटवाए दियो, कह दियो वाह है, वहीं से आ है, मने यही बताए दियो। आ वह कुल का टेंशन ना लियो समधिन, दुई बोरा सरसैया टार दिया पे, तो आ जाई हमरे मर मीठा फल फ्रूट तमाम बटाए देबे टोला मोहल्ला। मने हाँ, चार जनी रहत ही टोला मोहल्ला में, जानते हो सबके गाँव में ताना तुनी मारे का, तो अपन भेजवाए देब सबके कि हाँ, ऐसन बात ना है, इज्जतिया थाम देबे। अरे हाँ, जब समधिन ना आई रहा था आपके यहाँ, तो का करे नवारी कितनी कारे जावा जाई, कुछ गड़बड़ सड़बड़ हुआ नतियो हमरे। अब वह तो कही था, जैसे तहार नाती नतनी वैसे हमरो नाती नतनी रही हैं। अब हमरे लोग का तो कुल सोचे खाए, तब और का, केहू तीसरा तो खाली मजा ली। ये तो बुढ़िया अपन अकेल दौड़ाए लग गए, एको रुपया नाहीं खर्चा करी हमरे विदाई। हमरे अम्मा से कहा थी, बाहर से खर्चा कर डारो। और समधिन बताओ, छोटकी पतोह अच्छे हैं? हाँ, हाँ, हमार छोटकी पतोह, अरे हमरे छोटकी पतोह पढ़ी लिख के, सब पढ़ पढ़ बनावत ही खाना वाना मोबाइल महिया देखी देखी। अब ये हमरे बहिनी के गुना कुल है, बनाए दे खाना तो अंगुरी चाटो। अब वह तनिक पढ़ी लिखी नाई, नाई तो दयू बहुत गुण ढंग दिहा है। कमवा वमवा तो दन से कइ लेत होई समधिन, पता ही नहीं लागत होई। हाँ, हाँ, कमवा धमवा तो कइ लेत ही, पता ही नहीं लागत, कमेड़ा बहुत ही, वह कुल मा बड़ी तेज ही। बाकी भैया पढ़ैया लिखैया नाई, थोड़े पढ़े होती, तोहरे लोग पढ़ैबन किहो। अब ये आजे कुल ओरहन दे डरी, हमरे अम्मा के टसन पर टसन दिया थी। का बरबरात हे रे? कुछ नहीं मम्मी, बतुआ, बतुआ, आप बतुआ। तो ठीक है ना समधिन, अपने घर में मर्दी मर्द तनिक समझ लियो, और भाई एक हफ्ता के अंदर दिन धई दियो, नाई बाहर फिर अब लगन वगन नाई रह जाई। 14 तक लगनिए है। नाई, नाई, आप ना लेव टेंशन, अरे समधिन तनिको नाई, हम आठे दिन के अंदर दिन धरबे। हम खुदे सोचत रहन, पतोहिए से रोजिया बतुआतो रहन कि यही आठ रोज के बीच में दिन धई ली। हाँ तो ठीक है, बाहर से गाड़ी घोड़ा लइके और कहियो चला आई है चरपहिया, और कुछ फल फ्रूट बहना भरसार भेज दियो भाई, यहाँ पूरे गाँव में हल्ला रही कि आज इनके बड़की पतोह जाती बा वहाँ कुल आने, तो अब छुच्छे छिरिंगन ना भेज दियो। अरे समधिन, ये कहाँ सोच लिया गए आप, काहे छुच्छे छिरिंगन पहिल पठौनी आने जात हैं तो जइहैं। अरे जौन हमरे आंटी जोरी बहुत कुछ सोचे है। हाँ तो वह मने कही थे, नाहीं तो सोच लो कि तू रोहत नाहीं है तो हरस ना रोहत, खाली हरिया से नाहीं रोहत, हरियन से तो कुल रोही। कस लड़की वालन का करेजा नोचा कत्ती रहा ना ससुरे के मनई। आपन बिटिया सोना ये सब दिए, ऊपर से गजबो करे मुँह बाए रहत ही, हर से मांगा कत्ती। हेलो, हेलो, कट गया का समधिन? नाही समधिन, नाही कटा, और का कहा चाहत ही? अच्छा छोड़ो ई कुल बात समधिन, ये बताओ हमरे समधी कैसन है? अरे काहे छोड़ा ई कुल बात, अब आज पहिल बाजी हमार तहार बात होत है, वही तू कचाई गई। को समधिन, कहा तू छोड़ो ई कुल बात, लागत है कुछ सुना ना चाहत हो। नहीं, नहीं समधिन, कहू, कहू और कहू, ऐसन कौनो बात नहीं, काहे नहीं सुना चाहब हम, कहन लाओ समधी खलिया चलिया पूछ ली पहले। अरे हाँ, मोहिया वन हुक लागत है। अरे समधी तोरे ठीक ठाक है, दयू के कोप से। स्वास्थ्य वास्थ्य अच्छा रहत है? हाँ, उनका स्वास्थ्य बहुत अच्छा रहत है। चलो दादा, स्वास्थ्य सही रहे तो जानो लाख नियामत है, उससे बढ़ के तो दुनिया में और कुछ है ही नहीं है। आपन स्वास्थ्य सही है तो जानो सब कुछ है। हाँ, तो बहुत स्वस्थ है, स्वस्थ इतना है कि उनका स्वास्थ्य हमेशा सही रहत है। चला और का चाहिए, अच्छे है। होई जा सुतार नाती नतनी कुछ खिलावे और टाइम पास होई हमरे समधी के। गुजरो हंसत ही, हमरे हंसी नहीं निकलत है। अच्छा तो हेलो समधिन, लियो अपने बिटिया से बात करो, अब हमें जौन कहे के रहा कह दिया। ठीक है समधिन जी, दिया जाए। अच्छा, गोड़ धरी थे समधिन, जियो सुखी रहो। हेलो लियो हो, अपने अम्मा से बात करो तू। तू बतुआओ ना, तू बतुआओ, जान लो तार दिन उन धइन दिया है, हम अभी एक हफ्ता के अंदर तो अपन चली जाबू। जाई हमहू सबका बता उताई दी। जा मम्मी जाओ। चलो दादा जी का दान पान जाए, ये तो कहो बड़े दाव से आए गए रहने अलंगिया। कवन मुँह लइके बतुआई, बुढ़िया बुजरी इतना चीज हमरे अम्मा से मांग लिहिस, कहूँ हमरे अम्मा डेरा के मार दीने न धरन। वैसे हम फुसला फुसला कैसो यहाँ से निकल रहन अपने अम्मा का, लेकिन तो लाओ कैसे हिम्मत के हेलो कही, हेलो, हेलो, हेलो। हाँ बिटिया बोलो बहिनी टिकुलिया। हाँ अम्मा, हम जानी कटी गए। नहीं बहिनी टिकुली कटा ना है बहिनी, गई तोरे बूढ़ा तोरे लगस। हाँ वो गई कब बनाई। तो ठीक है ना बहिनी, तोरे बूढ़ा दिना उना कहा थी हफ्ता उन धई लियो, तो अपन अभी है हफ्ता जानो कुल मिला जुला के आठ रोज और तू है अपने ससुरे। चलिए हमार बच्चा टहर घूमी जाओ। हाँ, 2-4, 6 महीना रह लो, हर हवैया रही तो अपन चली जाओ फिर। कहीं है तोहरे बूढ़ो देखो ऐसे। हाँ, हाँ, अम्मा ठीक है। 4-6 महीना बहुत है, इतने सबसे मिल मिला ले, बस जीरो वन हो जाई। और का हमार बहिनी? और बहिनी खाए पी लेत हो मने अच्छे से? नहीं अम्मा, खाए पी नहीं पावत रहे। तब फिर डॉक्टर का दिखाए गए यहीं घर ही बुलाई के, तो डॉक्टर देखिन है, दवाई लिखिन है, तब से खाए लागन। नहीं वह नून नेबुआ चाटंग मन कहे, वह इमली के चटकुआरा। ये बहिनी है कही था बच्चा कि जैसे अब उतना सुखा तो ना दे पाए बहिनी जितना तुहे चाही। अब हुआ है वो अपने यहाँ तो डिलीवरिया भर तहार देखो डॉक्टरी इलाज भय, खवावे पियावे वाला भय, कितना बढ़िया से कुल वहाँ सब करत हैं। अरे तो अम्मा का करबू तू, जब हमरे यहाँ हुआ था कि पहल पहलौठी बच्चा रहे तो नैहरे जाए चाही, तो डराई गए का? नहीं हमार बहिनी, हमार कहे मतलब ना समझियो तू, डराब काहे बच्चा अपन बिटिया लावत के डरात है। हमार कहे के मतलब है हमार बहिनी, कि जैसे उतना ना आई बहिनी कह पाइब, खवाए पिया पाइब तब। अब हल भाई अम्मा घरे भैंसी बा, दूध पियब दोनों जून, दही खाब, घिउ खाब, मलाई खाब, मस्का खाब, दाल भात तरकारी घरे हरियर हरियर बहुते है, रकम रकम का तरकारी अपने घर में, कोनो चीज का कमी है? अब अपने अम्मा कैसे बताई, एक पसर खोंच दूध नहीं है मिलत, घर भर खवाए दी तो इतने खुर्च नहीं पाई था तरकारी इतनी भर। का बरबरात ही बच्चा? अरे ये कही था अम्मा, सुन कुछ बरबरात नहीं है, ये कही था कि अब यहाँ रकम रकम का फल फ्रूट खाई है, तीन टाइम दूध पीत है, अब वहाँ जब आई जाब तब रकम रकम का फल फ्रूट नहीं सही तो घरे हरी हरी सब्जी रकम रकम का उगवता है, वका खाबे। अब दूधवा भैये है घरा में, अब दूधे बजाय जितना चीज हुअत है कुल चीज तो मिली, कौन है वह मिलत खाए का। वह तो कही था बहिनी, अब फला वाला में बहिनी देखो सेव मंगाई देब, अंगूर मंगाई देब, केरा मंगाई देब, अनार मंगाई देब, और बहिनी और जौन कुल बहुत महंग महंग अगवा कुल फल आवत है, जौन नउवे नाई जानित, अखिए नाई अबहीं देखे आई। अब कुल तू अपने यहाँ खाए पावत हो बच्चा। अरे तो यह सेव संतरा अनार केरा यह कुल खवाए, हाँ, ये कुल तो अपने घर बराबर आवा करत है। तब ये कुल तो बराबर होता है बहिनी, लेकिन तो और महंग महंग जौन ऐसे ऊपर फल आवत है कुल बहिनी नउवे नाई जानित, कुल चौराहा पहिया गिरबे नहीं करत, बेचबन करते कौनो तो कहाँ से खवा पाई। कौनो बात नहीं, जे दलिये भात तरकारी खाती तेहू सुंदर लड़का पैदा करती है, तना मोट जैसे जान परत है, साल भर का खाल प्याल धरती गिरत है घप से। अच्छा हमार बच्चा, तो खाए पिए रह लेबू तो नाहीं हमें कौनो दिक्कत है बच्चा, हमें खाली बस यह डरा लागत है कि ना रह पाओ हमार पुतौ तब कहना। अरे हाँ, दतिया तहार खराब होइगा, सुकुवार होइगा। अब हमरे अम्मा का पता है कि दतिया खराब होइगा, सुकुवार होइगा, कि नौकरानी बनी है। का बहिनी, कुछ कहत हो? नहीं अम्मा, ना कुछ कही था। अच्छा तो ठीक है बहिनी, धरी जाए भैंसिया भिड़ा उड़ा दी बच्चा, अब निश्चिंत होइगा, अब जान लो ही 8 रोज के बीच में तुम्हें आ जाएगा। अच्छा अच्छा, जा अम्मा निपटाई ले, हमहूँ जाई चाह पानी पी। हाँ ठीक है, अच्छा अम्मा धरी था, नमस्ते अम्मा। ये सुखी रहा हमारा बच्चा, काटो तो फिर लगा। हाँ हाँ। अरे बाप हो, इतनी लंबी सांस हम लीत है। बुढ़िया हमार जस ही दादा रे दादा, सोचे भरे खाए। हमरे महतारी करेजा नोच लिहिस। ई तो कहो हमार महतारी इतना दिल पर ना लेती बेचारी। इतने सहज जीव कही कि इतना कुल मा हाँ हाँ भरत चली गए। अरे ना परा बूढ़ा, घबराओ ना, तोहरे दू दू धेरिया आगे हैं, ना आगे उतरा तो कहे का। ऐसा वनहु लोग के सास करेजा नोचे और तुमसे बतुआए। हम तो अपने महतारी से कुछ कहतो नहीं है। तब वह बदलवा पूरा होई। एक ठो कहावत जौन कहा है, का सास तू करो बुराई, तोहरे धिया का आगे आई ना, तोहरे धेरिया धिया का आगे उतरा तो कहे का। चली बाबू, गिना दिन 8 दिन और हई, वही जानू का जा सब। हमें ऐसे कैसे निकरे मिले, मुराही झरे हमरे देवरान के जौन सब हाथे पे लिए बड़ी पढ़ी लिखी, बड़ी पढ़ी लिखी हेरुआइन। करें काम सब मिल के।